भैया, रसगुल्ला बहुत मीठा है। अरे भौजी, तू इतना देखे में सुंदर, इतना सुशील बाड़ू, तो रसगुल्ला न मीठ रहे? अरे, तो हम अपने साथे मरचौ लावत ही। का होता है यही? हैं? का बे, ई उल्टा का करता है? अरे ससुर के नाती, हम पैसा हेरते, का पता कौनो गिरा होई। कहूँ बता, कहाँ पैसा हियाँ गिरा कूड़ा कबाड़े में? और गिर ना सकत का, पता लाग के जौन अटे जेबिन फाट होता। अच्छा छोड़ा सा, एका जल्दी बहारा यार, घाम लागत है। हाँ, बहारत है, तनी कसकर गया ना बहिन। ऐसा बात करत है, एक काम ज्यादा ना करे का है। कहत ही हो। हाँ। यार, इनके जितना नेवतारू रहेन, सब चला गएन यार। और हमहिन तुहिन का जौन अरझाए पड़ा है यार। सही कहत है यार, जब से आई काम है काम बताए जाता है। हाँ यार, एक काम खतम ना हो तो एक काम तैयार रहत इनके खियाँ यार। का बताई यार हम। ओ हे। हाँ जीजा। यार देख रहे तू सब खड़ा होके बतलात है, काम नहीं करत है। अरे यार जीजा, जब करत रहब काम तो न देखाए तोका, अगर तनिक खड़ा होई काम हम सब सोचाए लागे तुरंत देखाई जात। बतावा, इतना बड़ा खेत है, फनई दे हमका सबका, कैसो करत है यही घामे में। अरे तबे कितना साफे करे हुए, पूरा बाकी है, का साफ करे तू है? अब यह या बतावा ले, पूरा करता वही ऊपर से कहता काव करे। अब एको कबाड़ हमें रहे के ना चाही, दूसरे खेत अटे नहीं तो हजार बात बोलिहैं। हम तो कहत ही का? मंगाए द गाय गोबर, बढ़िया लीपी देई। अरे, तुम खेत लिपिबे तू, हमका लिपाए, ओकर घर लिपाए लेब, समझे? अरे यार, तनी मजाक का कह ली तू यार, सीरियस ले लेते यार। हम सब दुआर उआर ना लीपी। और जो ईंटा दिखाता है ना, ओकर ईंटा हटाए देगा, सब साफ कर दे है। एको कबाड़ दिखाए ना, मैं बताए देते ही। अरे जीजा, तू बैठा, तू ही ईंटो हटा दे, हम सब बहार दे। अरे, तो घर कमो देखे के पड़त है। घर कमो हम सब देख लेते, बहरवा तू सब देख ले ना। ना कह पाउबे तू अबहीं। चला ठीक है, मऊ सब यार जीजा, मनई यही जानवर ना वही यार, एक काम खतम होते मान एक काम अढ़ाई देते हैं। अरे मऊ जानते तू मनई यह जानवर न वही है यार, लेकिन जीजा घरे है भाई, इतना तो करे न पड़े यार। बतिया सही कहा था। और का करेगा साफ, हम आवत ही। कहते जीजा? का? अरे यार, पानी सानी पियाई दे यार, लाई के। तो लावत ही, काहे के चाहिए पानी ना? हाँ, हाँ, लेके आवा। यही जान ला भाई ना, अगर ये सब जीजा ना होते ना, माई कसम जान ला, ये ईंटवा बहा के मारित ना, मूड़ फूट जात। का करबे, अब जीजा हन, करे के पड़बे करे। हाँ, जब से आई करते यही, एक तबो एक पैसा गिनती ना बाटे, जानता है? ओए साले साहब। हाँ जीजा। काम बाद में करे, पहले पानी पिए। ई का बा जीजा? अरे, ई काजू कतली। अरे यार जीजा, के लाए रहन है? जौन मिर्जापुर वाले चाचा आए रहन हैं। हाँ। हाँ, जौन चश्मा तो वो दे रहन। अच्छा, अच्छा, वो चाचा? हाँ, उन्हीं लाए रहन, ले। ले हो, खा हो। कस यार जीजा, चाचा बिस्कुटवा लइके आ रहेन हैं। ना है, एमे मिठाई रहा, मिठाई हम सब खाइ ली थे, एमे बिस्कुट रहा, हम कहे वैसे ले चली। चुप रहता यार जीजा, यह ना लाए होते, ऐसी बढ़िया हम सब जौन है चीनी चबाए के पानी पी ली थी यार। ऐसा बात करता, खटावे बिना चाही जौन अटे दिना भे खटौबे, अब खवावे के दाई नानी माई याद आवे लागत ही। अरे यार, तो खा के पानी पिए के ले, पी ले जा। पी ले जा यार, बता, बता, जब चला गई सवेरे से 12 बज गए, अबे बैठे ना एको दाएं हम सब। अरे ठीक है, मेहनत करता, शरीर फुर्ते तो रहे। नहीं रहे, हमका इस तरह शरीर ना फुर्त करे का, ठीक है, बता, बता। चूहा हुआ खा ले रहन का बिस्कुट, चूहा? चूहा ना है यार, एक जौन साफ कर ले, खा, चूहा ना खाए है। पता लाग हम बीमार हो गए, कालरा सालरा हो गए, पूछबे ना क्यों? अरे यार, तोहरे अंदर पानी कमी थोड़ी है, जौन बीमार हो गया बे। कहत है जीजा? का? यार, जौन रसगुल्लो बनवाए रहा है, उहे लेत आवा यार, एक एक के खाए के हम दू जने पानी पी ली। ओ यार, इतना नेहुतारू रहन, कहाँ बचा है यार, चुक गया है कि? और लेबे ले? नाही ना लेबे यार, का बचा है बता, बता। रसगुल्ला चुक गया है, 31 मिठाई चुक गया है। पनिया पी ले, पनिया पी ले, का धरे रहे, पियास लगे, पियत रहे, चल दे, हाँ? कहो, अच्छा ही बतावा, खनवा तो बा कि उहो चुक गया है? खनवा तो भाई जौन बना हुआ है ना। हाँ, तो ठीक है, हम सब आवत है, कह दे खाना निकाल रहे हैं। चलो ठीक है, तो आप पहले आवा। गर्मी बहुत है भाई, हालत खराब हो जाता है। ए, जल्दी जल्दी ईंटा ले आवा। बतावा, वो कइती जयमाल होत है और का जनी के लेके चला गा, कुछ पता ही नाहीं लाग। हाँ बहिनी, कहते नहीं 5 मिनट भी ना छोड़े ओका अकेल हम। पता ना, ये अंधेर हो गया। अरे, और नहीं जौन मौसी के नतिनिया रही छोटकई, ओकर पायल पता ना के खोल ली। अच्छा, मौसी के बिटिया हेराई गए। मौसी के बिटिया हेराई गए, और तो और बुआ के नतिनियो हेराई गए। हाँ बहिनी, तो हमसे कहिन है कि 5 मिनट भी ना छोड़े है, उ जयमलवा गए है बस। और ये दुइ ठे बातें छोड़ा, बराती कइती बेचारी एक लड़की आ रही, उहू का जनी के खोल लेइस पायल। बतावा, हियाँ शादी बियाह में सब परेशान है, हियाँ पता ना के गैंग बनाए गए हैं, पायल खोलत है। हमका ऐसा लागत ना जे काम करे हो एक मनई आ, उ पूरा इहे काम करे बा। ओका इही नेतिन रहिस कि जाते हम पायल चुराउब। महूक लागत है। और जानता है, जौन वो आवत है, उ का बोलथिन, फलदनवा वाला पैसवा रखा रहन, पैसवो का जनी के सब चुराइ ली। तो कहाँ रखा रहा उ? अरे अम्मा लाई पूजा घरे में धई देहे रही। तो ओका लइ जाइए, अंदर धरे के चाही, हियाँ धरे के चाही। जे देखिए माल लगाओ तो केहू भी ले लेइए। अब केका कहबू, सब हियाँ अपने सब नात बात है, केका कहबू? मगर नातो बात के समझे चाही ना, पूजा घरे में हिले के चाही। बतावा, पूजा घरे में ऐसो क्यों ना हिले के चाही? सर नहीं क्या कि शुक्र मनावे हमारा चार्जर बचा है, नहीं हमारा चार्जर चोरी हो गया था हमेशा। बात तो सही कहा था। और ई बतावा, तू बियाहवा के दिना रतिया में कहाँ चला गए रहा है? रतिया में? हाँ, बतावा, बरामदा में खटिया बिछाए, हम कहे पौपुजी होए लागे, तोहका जगाउब, साथे पाँव पूजा जाए। इनके बिस्तरा लगाए, रात में जब पौपुजी होए लाग, गायब, वहाँ बिस्तरे पे ना आए हैं। हमका लागत बा फूफा के साथे इन लोग पी के उल्टा रहन का तो। हम पी के ना उल्टा रहे, हम ओकर बाराती कइती गए रहे, देखे सब गाड़ी दूरी खड़ी के रहे, हम कहे देख ली माल के चोरी वोरी न करे यही चीज को। बाराती देखे गए रहा और कुछ देखे चला गए रहा तू? ना, तोरे दीदी यार, उन्हें घर लिया के। हमरे दीदी तो हियाँ रही हैं। चली, यह बात करती हैं, हियाँ रही हैं। मतलब है कि तनी के आधा घंटा हेमुर हेमुर होइ जाए, बस तो है, मतलब कतो गबे रहे हम। अरे, जब जरूरत पड़त तब मिलबे ना करते, उस तरह बहुत के रहा घरे तू। चलिए, पहले एकर पता लगावा कि जौन ई पायल चोरी भा है, ई कैसन के लइ गया है। अब कहाँ पता लागे, कैसे पता ही लागे, बतावा? जे चोराई तो चला गा उ तो। साले शादी ब्याह में केतना केतना केका देखे, मेरे कुछ समझे ना मिलत। ई बरे कहीं सब अंदर पहुड़ा करे, सब बहरे पहुड़त रहत हिन, अब का बतावे, लेकिन कै मनई कमरे में पहुड़ावे। बात तो सही कहत बाटे। आ सुबेरे गावत ही, पता लगावत ही उनके रिश्तेदार के जूता क्यों चुरा ले रहा है? दुल्हा का? हाँ। अरे, उ रसम आटे हो, जूता चोरावा रहन, ओके नेग मिलत है। सढ़ुआइन चोरावत ही जूता। अच्छा, इहो सब नेग मिलत है? और का, 5000 रुपया पाए रही जूता के चोराई। मतलब, हियाँ खर्चा बर्चा हम करी, जूता के दूसर के चोरावे, पैसा उ रखे। का तू जूता चोरावे जाता का? का भैया, तोका इतना दुखत बा, तो अपने बहनोई के जूता खुदे चुरा ले होत्या। अरे फुइया, जब हमारे कहे, मतलब, जब चोरौती रही, तो दोनों चोराए ले होती, और पैसो ज्यादा मिलत। एक्कै ठी चोरावा जात है। अच्छा, एक काम करा, जौन काम वाम है, करा ले, ठीक है कि नहीं? कराए लेत ही काम वाम, ओका पता लगाए ला, अगर कैसे पता लाग जाए। मौसी और बुआ रोवत रही दुइनो जनी। टेंशन न ला भाई, हम जात ही घोड़िया वीर बाबा के लगे, तुरंत पता लाग जाए। हाँ, वैसे भैया, अब हमहू घरे जाब, ठीक बा? कई दिन होइ गया है। फुइया, अबे काम वाम करे ला जाऊ, भागू ना, बता देत ही। इतना तो काम कराए, अब हमरो घर दुआर बाटे, हमरो बाल बच्चा बाटे। अरे, तू ही एक जवान फुइया बाटू, जवान का बात, दौड़े दौड़े काम करत हुई इतना, बाकी सब चलिए जैसे काम, ऐसे लेघड़े लेघड़े काम करत ही यहाँ। अब हम काम वाम न कर पाब, अब तोरे फूफा जइहें, हम जाबे। बुआ, नेगवा लेक रहन त एक के बदली दुई मांगत रहू, कहू हमका 1000-500 से खाली कतो नेगे न चाही, और बर्तन धोवे के पड़ा है, घरे तैयार होइ जात है। आ केतना नेग मिला बा, 2-4-6 हजार मिला बा, ठीक बा। हम सोचत रहे कोनो चीन उन मिले, लॉकेट वॉकेट मिले, कुछ मिला ना बा हमका। एक काम करा, अरे फुइया, आज के दिन और रह जा, जवन काम हम कराए ले, हम तो कहा थे ज्यादा दिक्कत हो तो आज के तोहार खटिया मनते बिछवा दियो का। कितना भी ना खटिया मनते बिछवा देबे। अरे ओकरे फूफा पता ना कहीं छठियान हमार। वो छठियान एथा भी ना बाटे, उनके रिश्तेदारी में नेवता पड़ा बा, वो जाए ना पावत बाटे, इनका इतिका बाटे। चला कल सुबह निकल जाऊ, निकल जाऊ, ठीक है? चला ठीक बा। हाँ, जा करा ले। का बाटे? ई बतावा, तोहका 25 दाएं हम बोलावत ही, सुनात ना रहन। अच्छा, ढेर के चिल्ला ना, चला खाना खाइ ले। हम खाना खूना ना खाब, समझती है कि नहीं? काहे के ना खाबे? इहे नौटंकी त हमका नीक ना लागत, इहे जान ले। चाहे नीक लागे, चाहे नाय। बताओ, कितना हमरे गुस्सा चढ़ गया है। तोहका 15 आखर बोलाए, सुनान नाय। अच्छा, बताओ, कौन कम्मो रखे थे, अभी ना बोलावत रहे हैं। एक काम करा, जा तीन चार ठे रसगुल्ला लावा, खा ली। तू रसगुल्ला बिना इतना तेहान बाटे, हाँ? अरे धीरे बोला। धीरे कब चला तो ओकर रसगुल्ला के डब्बा में भोर दी ना हम। अब देखा, अब फिर बोलू तू अब उल्टे। हम मंगाओ तो खाए बिना लावा हमका ना, हम खाबे। चल अच्छा निचवा खाए ला, ठीक बा, रसगुल्लो खाए ला, खनवो खाए ला। उठा चला, आवा। हम नीचे न जाब। अच्छा ही रहा, लेके आवत ही। ये रसगुल्ला लइके हेमू कहाँ जात हैं? इनके पीछा करी, पहले भौजी के बताई, पहले भौजी के बताई। ए भौजी। का भैया? भैकरा एक प्लेट में रसगुल्ला लेके हिम गएन सीधे। हमका लागता भैया दाल में कुछ काला है। नाय भौजी, रसगुल्ला काला रहा है। अरे हमरे कहे कि मतलब नाय बा। तो? रसगुल्ला लेके गएन, कुछ बात है। हाँ। चला देखा जाए तो। अरे भौजी, हम देर तो ना होइ गया ओमे? नाहीं, देर नाहीं भवा भैया। अच्छा, ला भौजी, रसगुल्ला खाइ ल्या। देवर जी, कितना तू हमका मयात है। अरे भौजी, तोहरे जैसा भौजाई अगर गाँव रही एकदम लल्लन टाप, हमहिन नाहीं, सब देवरे जान ला मयइहैं तोका। बतावा, हमका शादी के दिन एक पन्नी देहे रहे रसगुल्ला, और आज फिर लइके आया खिलावे खातिर। अरे भौजी, रसगुल्ला का चीज है? अगर काम पड़ जाए ना, जितना प्रतापगढ़ खिलवाई है ना, सब बुक कर देब तोका मिठाई खियावे बिना। ले का खा हमरे प्यार प्यार हाथों से। आराम से काटू भौजी, खा खा। भैया, रसगुल्ला बहुत मीठा है। अरे भौजी, तू इतना देखे में सुंदर, इतना सुशील बाड़ू, तो रसगुल्ला न मीठ रहे? अरे, तो हम अपने साथे मरचौ लावत ही। का होता है यही? हैं? का होता है ये? अरे नहीं, मतलब भौजी कहीं भैया रसगुल्लो हो तो थोड़ के दे जा, खाई ली। हम कहत ही तोहका भौजी के रसगुल्ले देख रहन, तिनके घरा लइ जाए के दया होता, तोहका कौन जरूरत है दूसरे घर के पिछवारे आके इनका खवावे क्या? अरे इतना तेज धूप है ना, रसगुल्लो सब गल जात, इनने घर ना गए, हम कहीं आइए छहारा मड़िया। अच्छा, तोहर भौजी ना गल गई उतनी दूरिया से आवे में? इनके आदत बहुत खराब है भौजी, ऐसे बफर के लगे जानती है, सबके एक एक रसगुल्ला देवावत रहेन, लेकिन इनका दुइ ठे देवाए रहेन। अरे तब गाँव के भौजी यहीं यार, माला देवाए दिन दुइ रसगुल्ला, का भा कल काहे लागी तोरे हियाँ गए खाए न पाए तो? हम तो क्यों खिया ना पाई जे दू रसगुल्ला, तू काहे देत है फिर? तू तो चोरावत हू रसगुल्ला, के दे तोका? हाँ तो हमरा हियाँ सब चोरा के ले जाती, का हम ना लाउब का? चला चला चुप मार के, ठीक है कि नहीं? वो दे दी है, इतना ढोई ढोई लाए हैं ये। पूरा प्लेट भर के तू रसगुल्ला ला रहा ना? अरे ये दुइ ठे लाइन रहे हैं। हाँ, अब हमका बतावा था, दुइ ठे ला रहे हैं, पूरा प्लेट में रस्सी भरी बाटे। जब हम देखे ना भौजी, पूरा भरा रहा है। भौजी, एक प्लेट का खा लू रसगुल्ला, प्लेटवा पहुँचा नहीं रहा तो हम और ले लेब घर, चला। अब भाई, उबे ले ले तू। एक ले ले भौजी रसगुल्ला। चला अच्छा, सब कोने कोने। रसगुल्ला खवावे ना आए हैं। भाई, कोने कोने ना हेरब तो। का जीजा? कहाँ जीजा छान? कसो जीजा, तू तो कहा हमसे रसगुल्लवा खतम होइ गवा, ई कहाँ से आए? अरे यार, ये दुइ रसगुल्ला रहबे भा। का हो जीजा, तू हमका जौन आटे बिस्कुट खवाए कहत रहे, काजू कतरी आटे, अब अपना रसगुल्ला हुलन परा हा। अरे यार, एक ठी बचा है, ले खात हो, खाई ले। नहीं, हमका तू रसगुल्ला वाला डेग दिखावा, हमका तोरे बात पे विश्वास ना है बा। आओ चला। ये आटे रसगुल्ला वाला डेग। अरे यार जीजा, ई वाला डेग ना है, जौने में रसगुल्ला रखा रहन है। अबे, यही में रहा रसगुल्ला। नहीं यार, हमारे कहे के मतलब तू गोल गोल अब घुमावत आई ना, जौने में रसगुल्ला होए, ऊ डेग देखावा। एका धोए उठा, समझे? देखा अभी यार, रसी बाटे हमार। बतावत है कि बोलाई दीदी के अपने। अरे बे, जौने में रसगुल्ला रहा, वो कमरा में ताला मारा है। हाँ, जा चबिया लेके आवा ना, तू कहाँ पाई गे जौने का निकाल ले, हाँ? अरे, ई तो यार ढनगत ढनगत अपने आप आई है हमरे लगा। हाँ, बतावा, बोले झूठ, अब अपने आप रसगुल्ला ढनक के कतो जाए तोहरे लगे? अरे, देखिए, खाए ले नहीं है। नहीं, हम एक ना खाब, हम चार पाँच खाब। कबे चार पाँच खाबे? इतना गर्मी है, तो टेंशन ना, पेट वेट झरे लागे। नहीं, तू रह दिया, जौन अटे, हमका टेंशन वेंशन ना बा। बतावा, काम करावे के होत तो जौन अटे, एक काम खतम ना हो, दूसरे काम तैयार रहत। और रसगुल्ला खवावे के बा तो जौन अटे, ओथा के डब्बा में लग रहा मिठाई के बिस्कुट भर के। एक बात बताई, चाबी हमका पता ना, समझे कि ना? जा, तुम ताला मारा जब बतावत ही तो। अपनो खाए को सबके हेर लइहे, हमका सबका खियावे को दुनिया भर एक बहाना बताइहे। अब काम कराया तू घंटा, हम करित काम एक को। मालिक, ओ मालिक। का भैया, बतावा? कहाँ बाटेन मालिक? बताए दा, टेंट वाले आए हैं। ठीक है, बोलावत ही। का सो पूतन भाई, का सो पूतन भाई, बड़ा दुपहरिया में चले हो, कैसे? हम कहे सब बीत बिताई गया, चली हिसबो कहे आई। चला ठीक है। अरे पानी पिए के ला बताओ। कितना बना तो आई सब हो? 40,000 मालिक। कहो कितना 40,000? 35,000 तो टेंट पूरा तय किया, 40,000 कहाँ बढ़ गया तो है? अरे यार, जौन दू ठे हमार कुर्सिया तोड़े हा। अरे यार, कुर्सी टूटा तो तोहार 200 रुपया भाड़ा ले होगा यार, तू मतलब 5000 का इकट्ठे बढ़ा देबे तू। वह अकेल ना है, एक ही खटिया हेरान है, दू ठे कलछुल हेरान है, ओकरे बाद एक ही माटी फाड़े है, एक ही जग हेरान है, ये सब कहाँ जाए? तो है टेंट वाले एक से एक निपोरे रहत, जग ने कलछुल, मतलब सब भड़वा हमइन भरी। अरे तो यार, हेरवा हेरान तोरे किहाँ बात के भरे ओकर? अच्छा, लइ जाके कोता गिनती कराया हमसे कि ये बताई बाटे हमरे लगे। अरे यार, तोरे भाईकरा गिनन तू ना रहा, ठीक है? अब पैसे देत की नौटंकी करे तू? नौटंकी का बतावत है? पूरा पहले ना माटी पूरा ना बिछाए रहा है। चिल्लाता हो, हाँ? अरे यार, कहा था, कहा खटिया यार हेराई गया, टूट गया है, ओकरे बाद वो का बोलते हैं, कुर्सी हो गया, बतावा, 35,000 टेंट तय भरा, 40,000 मांगत है। अरे, जब खटिया बिल्डिंग कमजोर रहे, टूट गया भाई, के रे? अरे, बिल्डिंग के मारा गोली यार, तोका पहले कह रहे ना, सारी खटिया सड़ी सड़ी लेके आए बाटे ने। हाँ, लोहे के रही, कौन बताओ था, प्लास्टिक के ना रही, सड़ी सड़ी बताओ था। पैसे पूरे जिन दे, काट ले। 30,000 देब। 30,000 ना, ठीक है ना? का ठीक है ना, हैं? का? मतलब काम बीत गया, वैसे करबे? माइटो पूरा बिछाए रहे। अरे यार, बिछा ना रहन, तनी तुनी मान ला कम होई रहन तो का हुआ? कम हो गया, हाँ, तो कम पैसो दिन जाता है फिर। तब? काम करवा के इनका 30,000 तक जाए। जितना बात कह रहे हो, उसी जान तो डबल तो वो बिछाए रहे। डबल ना, सब बिछाए रहा, बता, बता, हाँ। आधी दूर तक तो पूरा माटी बिछाए रहा। ये एक मूड़े पे चढ़ के लड़ा था, तू पानी पिए के लाया है रसगुल्ला। अरे बोलाए रहे ना भाई, ना लाए ना तो भाई, ये सारा गुस्सा हमरे ऊपर उतारते हैं। अरे ठीक है। अरे हम पानी ना पियब, ठीक है ना? अरे नहीं। हमका पैसा दे दे बस 40,000। ए पूतन भैया, हम 30,000 दे, जौन का साहब। देखो, पानी पहले पी ले, गर्मी के दिन है, पैसा कौड़ी बाद में। गुफा, ओ गुफा, शांत रहा, कोनो दिक्कत। का वा गुफा यार? अरे मुँह से निकल गया गुफा, मतलब आप फ्री हो। एक तो 1000 बयाना दे रहा, ओकर बाद ना गाड़ी भाड़ा ना तेल कुछ देन ना रहा, सब अपने जेबी से लगा के करे काम, बाद में दे में अपना नौटंकी करता है। अरे यार, वही तरह व्यवस्था देख रहा, खटिया कितना करिए करिए ला रहा, यो देखा था। तोका पहले न दिखाए, हम कहत रहे, लेकिन माने है ये ना। भैया, पूतन पैसा उतना ही लीन जाता जितना जायज रहा जी, ना तुम पावा का वही देख के लैला खींच ले। अरे जायजे लेता है, तू तो चावल उतारे है, गंदी हो गया है, ओका धोआ के ना दे है तब तो। अरे यार, हम हलवाई के मना कह रहे हैं, ठीक है कि ना? मना कह रहे तो काहे भी नहीं उतारन हमरा खटिया पे? हम रखावत ना बैठे, हम आपन और व्यवस्था देखे, हुआं हलवाई रखावत बैठा रहा हम। वो तो कौन तोहार खटिया को बुक कर लीन गया रहा? हाँ, तो बुक कर ले रहे तो ओकर पैसा द्या, ठीक है? हाँ, तो हम हमको धोआ दे। 30,000 देते हैं, ठीक है? तू समझा कर, का चाहता तू बड़ा कुछ हमरे प्रयोजन पड़ता है ना बुक करी? अरे नाही भाई, लेकिन यार घाटा एक भाई एक दिन लगाया था, 10,000 का नुकसान हो जी। घाटा नहीं का, माठा होता है, बता, बता। 10,000 में लेबर का और गाड़ी का हमारा भाड़ा पूरा पूरा नुकसान हो जाता है। तब वो 20 बचावता है। कहाँ बचावत है यार, 3 दिन पहले ढोब शुरू हुआ, 3 दिन तक ढोए ही। इनका 30,000 लायक दे हो बताई। 30 दिन दे, 35 दे कम ना से कम। ये ले खो 30 ले भैया ना, ठीक है ना, जौन का साहब। ना ले यार, 30 हजार, ठीक है ना? अरे तो बमकत काहे है इतना हो? का बमकत है? तू तो ना बोले, ठीक है, तू रिश्तेदार है, रिश्तेदार खान रहा। ए पूदन। बोला जिन ज्यादा, हाँ। उंगली पहले ए नीचे पूदन। बता देता। अरे यार फूफा हमारे कुछ ना कहा, ठीक है, रिश्तेदार हैं नोई। हाँ, तो बीच में काहे जान था टुपकत, हाँ? बोले वाला का यार काम ही करता है तुझसे। तू बुक कह रहे हमका? क्यों तो बुक कर रहन तोहका, फ्री में आ रहा तू? फ्री मारे था, इनके बात के है ना, तू काहे बीच में उंगली करता है? सारा सामान तोहार रद्दी रहन, एको रुपये जिन देहो इनके। जा, जौन करे कैसे ना दिए रुपया बताओ ता? इतना बड़ा बड़ा ऑर्डर ली तब रुपयो निकाले के क्षमता रखी, ठीक है ना? हाँ, जा तू निकाल ले, हाँ। हाँ, पर्चा बनाए बाटे, पैड काटे ही। अरे भाई, कई देब केस ना तो 70,000 देंगे, ठीक है ना? पूदन भैया जानता है यार। बिल दे यार। नाही का कच्चा दे ही? हल्के में ना ले हमका, ठीक है ना? अरे हम यार पूदन, अब तो उल्टा सीधा बोलता है तू, अब घरे आई ना ले। ते इनका कहता बिचुआ में का अगर कूदत ही। हाँ, तो 30,000 रुपया समझे? इतना ले थोड़ा ले, नहीं तो अरे यार पूदन भैया, इतना दे यार, तोहका लड़की उड़की के शादी में यार उसने हेल्प करे के चाहिए यार। अरे तो यार भैया घाटा लागत है ना, हम खुदे हेल्प करी थे। अरे यार, ये जगह तोरे बाप रहन मकसूदन भैया जानता है, इतना का हेल्प करते रहन, पैसों जितना कोनो किचाइने ना करते रहन वो। तब तो पूरा टेंट के समनो चुकाई देन है। उनका जितना ज्यादा खुश रही, हो जात रहन है। और का? तू यार इतना का वजह यार। व्यवहारिक आदमी है, का जाने लौंडा लफाड़ी व्यवहार। यार हर जगह पैसे ना देखे करा, बातों व्यवहार देखे करा, ठीक है? चला ठीक है, लेकिन नुकसान हो लागत अरे यार, फिर बुक कीन जाए तो है यार, अब इनके गदेला होइया बा। हमरे कौन गदेला होइया है? ए यार, तोरे मेहरारू के तो हूँ तो तोहार टेंटवा उंटवा आए। चला ठीक है, लेकिन हम कहाँ के दिन अगर बेटवा हो तो 11,000 टेंट के ले। चला ठीक है। अब बिटिया हो फ्री में हो रहे। चला खुश है ना? हाँ, ठीक है। ठीक है, चला।